चली मोबाइल देखी, टाइम पास होत ना बा, कट के रील देखी। अरे बाप हो बाप, ई कुछ देखावत ने, मैं मूड खराब होत है। ऐसे लइके बिगड़त हैं सारे लोग। देखाइए खोल खोल ऊपर नीचे की का होए। मोबाइल चला लिया, बंद करी पर पानी पी। ए छोटुआ, छोटुआ, अरे का नहीं कहाँ सा चला गया, अब तो ना। छोटुआ, ए छोटुआ। का बाबू? अरे पानी लगइबे रे? देखावत है। हाँ, अरे भाई। हाँ? हाँ रे। हाँ, ला पानी। कहाँ रे? खेलना करे। अरे ससुर, खेलबे करबा, पढ़बो लिखबो करबा? हाँ, अबे पढ़ा में पानी पी ले। तो बैठ फिर। घूमबे करबा। अरे घूमबे करबा, पढ़बा लिखबा ना, कैसे आईएएस बनबा? काहे कहबा, "हम ऐसे आईएएस बनब"? आय? बनबै, बनब, पढ़ लिख के बनब। आईएएस बनिए। पढ़ा लिखा आराम से, घूमा टहरा मत कौनो लइके संगे। तनको घूमो न करी। नहीं। का भैया? ये पैसा जात रहा हो। पैसा? हाँ। ठीक है चचा। अरे, इन मकंचू हैं। पैसा का करबा हो? अरे, गाड़ी निकाले रहे। हाँ। तो किस्त ले रहे, किस्त के आला ना, पैसा भरना होती, आओ सरकार घर और तार ले लेबे। हाँ, हाँ। पैसा दे देता, किस्त के भर देता अपन, तार धीरे धीरे दे कमाई के। अरे राजू, इसमें बहुत ठाला चलत बा, इसमें पैसा रहा लेकिन अब ये खतम भा तुरंत। लेकिन ना, तबीयत खराब हो गई ना, वो पैसे दे दे भाई। कुछ को जुगाड़ पानी कर दे देते, बढ़िया रहते यार, एकदम बहुत दिक्कत होता है। घर कुछ बकरी मकरी बांधे, कुछ छोड़ ले जाते हैं, थोड़ा गड़ियो, काल गड़ियो उठा ले जाते। अरे गाड़ी का तभी तो बस पैसा लगे ना, कल तो कल ले ले यार, औकात ना, अब तो कल गाड़ी निकल के आया करेगी। अरे बहुत दिक्कत होता है यार, बेचारे का टाइम में। हाँ। तू हमारा ले ले, हमके चला कमा वमा दे देबे। 2 महीना तबीयत खराब होई है, अम्मी माँ घबराई है एकदम। अरे तोहार लइकवा बहुत हरामी होई चुका देखा थी। ए लइकवा छोड़ा सारे को, तू पागल वाला। अरे चौराहा पे लौंडी आई का था के, उसको छुट्टी वाला में लाइन मार रहा, ओके समझाए कि बच्ची देख, अबे नान लइका है, पढ़ लिख लेबे, कुछ बन जाबे। अब वो बात मन में कर दो, ए बुरो, ए भैया, तू अपन औकात में रहा, जवान लगा कर हमसे। उ सारा हमरो बात ना सुनत। साला ना सुनत ने, तो पछताइए। पछताइए, रोइए, आस न आया। तो उहे कहिए ने आजकल पढ़ लिख लेबा, कुछ बन जाबा, वही सही है। नहीं जो वे, मेरा लिया देबा, खाए भी मरिए, तू खाए भी मरबा, ये रोत बा, देख। ए, मत तू माइकी ले रहा दूंगा। खाए भी मरिए, उसके बाद आज हमने खोज भाई से जमाने में। अरे, वो आवत बा, घूमटा रहती, इधरे। अरे, सरवा, यो आई है। का बे? अरे, कहाँ घूमत है? कहीं ना, उसे तिरावा बैठा रहे, हमके चले घरे। अरे, ससुर। पिरात है, कुछ पैसे दे जा। पैसे दे दी? हाँ। तुम्हारे बउआ ने पैसा मांगे, तू पैसा मांगे आ ले यार। हमार बाबू का करे, तीन तो किस्त ले ले, गाड़ी ले ले, ले ले, बाटे ने, जब किस्त मांगे आई तो देते ना। काई तो पढ़ लिख ला, का तो कमा मा चला जा, ठेला लगा के खरीद ला। जाए सोचत है बेटी, हमार बाबू यहीं बैठा रही हैं, कहीं नहीं घूम यहीं कुल कर। जा कमा भाई, तो के न रोकब हम, जा। काहे तब रोकत रहे? तब। ये नहीं रोकत रहे, कहा थे नहीं जो कमवा, जावे ना करो, खावे बैठ के आराम से। दिक्कत और सब तीन तीन चार चार में खियाई, कहाँ सोई? हम जात रहे, हम जात रहे कमाए, कहा थे नाही जिन जाए, यहीं रहा, यहीं आराम से घूमा। देखा, आजकल ने के पाँच जने कमाए वाले हैं ने, वो साथ खाए भी मरते हो, बताओ कि ना? ई जमाना में चलत बा कलयुग, एमन बच्चा बच्चा कमाई तो कुछ गुजारा होए वाला है। अरे जे कमा तू अपने भर कमा तू, सबके भर ना तो कमा। कहियत बा, अब मतलब का दिन जा तू सब कमाए भाई, ये बिना देखा हमरा लगे कुछ पैसे से ना बा। ये लड़की वो आई तो पढ़ाई लिखाई में 5000 रुपये देहे भाई जल्दी है। कहाँ देख, होता दे देता 2-4 हजार, काम हो जाता। अरे भैया ना, हाँ, राहत देवे का, बड़ा तू पड़ोसी है यार। आज ना बिहान, ना बिहान परसों देबे करबे करते कमा माई के। हम समझत तोरे बात। पैसवा ना, टिकटो निकाले बर कैसे जाएगा, बम्बई जाएगा। ना हो तो 2000 हो जाएगा। बंद कर, बंद कर। का कही जाए भाई, आजकल जमाना के बहुत का चलत बा, समय में केहू कुछ करे वाला लायक ना बा। सही कहते हैं। का रे, ए ससुर का रे, जब पढ़ लिखा कहीं नहीं करते हैं, लोग के आवत बे लगी तब रोड में फेंकत है चकवा। के आवते हो? देखता नहीं, नहीं, लइका सारे इतना मैं कहता हुआ तन के बारे में, इनके पास सीधे में समझावा था, हम पे चल बैठे थे। चाप के। का करबा, आजकल जुग जमाना खराब हो गया। हाँ। का रे, तू कहत रहे? कुछ ना, कुछ ना, ऐसे ही कहत रहे कि हमार बाबू देता पैसवा, ले जाए तनी गड़ी किस्ती जमा करी। कुछ और कहते हैं भाई के कहते? नहीं। तो हमारे तेज ना जोड़े, उठ। जो यहाँ से। जो भाग। नहीं। जो भाई कुछ काम धाम ना है। जो काम करे, जो अरे के भेजबा, भेजबा कुछ काम धाम करी यहाँ करी। नहीं, हम कुछ नहीं करब। देखा था का कुछ नहीं करे। का करे जिंदगी में अपने? जब जात रहे तब भेजबे ना करे, तब अब का तू जो भाग, जो वहाँ चला जाता है। अब आए ना। सुना भाई। ना जाए, पैसा मत दे। अब हमने सब जमाना जब रहा, हाँ। जब हमने जमाना रहा ने, तो हमने है ना काम धाम करते रहे, और कौन काम करते रहे भाई सुनते रहे हमने बड़े। अरे बड़े लोग के इज्जत करते रहता पूरा तेरे मन। देखा सरकार दारू पी। दारू पीबे? चप्पल निकाल, चप्पल निकाल के मार बता। नहीं, नहीं, नहीं। भाग। अरे, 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 बाबूजी मारा हो। सुन आते दारू पिए। दारू पिए। ये लइका दारू पिए। दारू पिए है ना, बदलाव वही है बाबू। यार, नींद लइका दारू पिए बोलते ना। घरवा मार आहू ना देबे। मार भगावे घरे में से, अरे के निकाल घरे में से के। देखा, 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 का देखा। गड़िया ना ये देबे। ये कई जात बा, मन के बड़ी हो, कचवा लइका। अरे मन बड़ी के ना हो, अच्छा है, सब मन बड़ी है। अरे तो हमार ये है, अब ये का कुछ बोलिए, मार पकड़ दे, भार, भार दे, धार, धार। हम टाइट रख के रखी जा, लेकिन बताओ कि ना? हाँ, टाइट देखे हुए मारा था, दर मारा एक पड़ाका का जमाना। हाँ, वही। चलो भैया, तब बाहर ना मिली तब चली घरे। हाँ, जा भैया, ना लगे कि तब वहीं के जाए, झगड़ू के चला जा। दादा के झगड़ू कैसे ना बोली थी? ना बोलता? झगड़ा हो गया हमसे। अच्छा, अच्छा। लेकिन पिए रहे ना बोले। हाँ। और हमने गरियावे लगे, तो वही मोगी मार झगड़ा। लेकिन झगड़ू अच्छा है, लेकिन कहाँ पी लेते ना, ज्यादा झगड़ा कर लेते हैं। बात सही है, लेकिन कहाँ दिए 10,000 रुपये देंगे, कहीं भैया, भैया, 20,000 में दे के। हाँ, ज्यादा, ज्यादा बड़ बोला था। कहाँ पी लेंगे तो मिला, कुछ कुछ बोलते रहिए, तो सही है, हम ही है। नवाब हो, चला दे भैया सब घरे। चला भैया, जाएगा तू, देखा व्यवस्था कइला। चला ठीक। ए, ते जो पढ़ लिख जो। हाँ, जाते हैं। ये घूमत खाना जा। हाँ, खाना, हाँ, जो भाई सोच।